का बहिनी, काहे रोवत के आए है? का भा? और जीजा कहाँ है? लड़ाई झगड़ा जरूर किहे होए सार, हमें पता है, कुछ न कुछ कहे होए। हमार बहिन इतनी कमजोरी ना है ना, छोटी छोटी बात पर रोइ ली। कुछ मार पीट किहे होए एकरे साथे। का बात है बताओ? अबहीं हम बैठा है, तू इतना रोवे क कौन जरूरत है तोका? हैं? का होइगा? अब अकेले काहे का आवत है? जरूर ओने से लड़ाई झगड़ा भा होए, ना अपनो लटक के अउते। चुप हुआ, आँसू पोछा, बताओ का बात है। अगर आज कुछ कहियो तो आज चलब उनका देहिया ना दुम्फाड़ी दियब है, मोड़ मार दियब उनका आज हम। आइ गवा ऊँट पहाड़ के नीचे, बहुत बनाती रही नंदिया हमें। आज बुलक्का छानत कि चली यहाँ जाई देखी का भा, कूटी काटी गए होइए या कौनो हारी बीमारी भा होए, तब भाई भौजाई याद आवा। ना हुआँ से बूढ़ा के सिखवे भरवा ता बहुत तेज रहत है। जब कौनो मुसीबत परत तब भैया याद आवत, भौजी। चुप हो बच्ची, चुप हो। का बात है बता? केहू कुछ कहे का घर वाले? कुछ ना कहे भौजी, केहू कुछ ना कहे। वही बहुत बीमार आ, बहुत बीमार आ, कौनो दवाई ना लातिया। कुल रुपया पैसा खर्च कइ देन, एक्को रुपया ना। अब एक ठो टेस्ट लिखे हैं डॉक्टर, वह करावे के पैसा ना है एक्को रुपया। हम सोचे जाई भैया से मांग लाई 4-5 हजार रुपया, तो कुछ काम चल जाए, ठीक हो जाइए तो हम लौटाए दे भौजी, पाई पाई चुकाए दे। अच्छा, जीजा का तबीयत खराब है, का भा है उनका? हाँ, वही बीमार हाँ। अब का करबे, कैसे करबे? पैसा तो अपनो घरे एक्को रुपया नाई ना, अब कहाँ से दे देबे? ना भौजी, कसम खाए के कहत हई, हम लौटाए देबे। ई ना सोचू कि हम ओका भैया के जान के धई लेबे। हमें 5000 रुपया दे दे मोर भैया, बहुत जरूरी है। हम लौटाए जाबे भैया, जैसे ठीक होइए, जैसे कमाए लगे हैं। अब का बताई हम, कैसे करी? ना, ना, का बतउबे, जब पैसवा हइये नाई है, हमसे ज्यादा तू जानत है घर में पैसा है कि ना है। जब होए तब तो दे देबे, खाता खतौनी कहूँ ना है एको रुपया। जाके वो और से मांग लिहु बच्ची, पैसा खातिर ना है। अब सेवा बर्दाश्त और कौनो काम खातिर जरूरत होए तो भैया का ले जाओ बुलाए के, हम चलबे तोहार कइ देब मदद। रुपयवे ना है ना मोर दीदी, और तो सब कुछ है। ना भौजी, और तो सब काम करे वाली यहाँ, रुपयवे दे वाला कोई ना, ना कोई से मगबो नाई भैन। अबे ई सोचत ही कि कोई के आगे काहे हाथ फैलाए जो हमार भाई सरकारी नौकरी वाला है, लेकिन कौनो बात ना, न जात ही, अब कोई और से कहबे, जाए ना देर हो जाए भैया। हाँ बच्ची, देर ना करा, जा कोई से और इंतजाम कइ ले, और कौन काम होए तो बतायो। इनका रुपया पैसा दे के जरूरत ही नाई ना, समझ में आए? एको रुपया लौटइहे ना। और दूसर बात ये, यही है, अतनी बुराई कह कह के घर में फुट मस हमरे मचाए रही। केहू पैसा रुपया दे के, हमरे घरे खुद करवा चौथ दिवाली आवत ही, दुनियन के त्योहार हम कहाँ से करबे? देवे के ना सोच ले कि ज्यादा आवा। ज्यादा मांगत थोड़ी रही ही, 5000 तो हमार जियरा कहत है दई दी। हम कही देन ना, वतना ही किहा बस, ना ठीक ना होए। और हम जाते ही खाब बनावे, नहाए के जल्दी आवा। बड़ी चतुर ही मोटका, अपने बहिन के होए तुरंते कर्जा देवाए दइहें। आज हमार बहिन मुसीबत मा है, त ना दे देती हैं। अब्बे हमहू लगाए देई थी, ये का कई लेइहें हमार। ला, 5 के बदले हम 10 दई दी, पता ना जीजा के दवाई में केतना खर्चा लागे। हाँ, होइगा सक्सेसफुल पेमेंट। लावा पूछी, पहुँचा कि ना? मोटकी कोरिया मुँह कहे रही ना, कहूँ आइ गया सुनि लिया तो भद्रवा उतार दे हमार। हेलो, देखा बच्ची, 10,000 रुपया पहुँची होए पेटीएम से, और तू जीजा का इलाज करावा, जौन लागे और देबे, घरे जिन आऊ मांगे, मैसेज कई दू फोन। हैं? धन्यवाद भैया, आइगा। जुग जुग जिया हमार भैया, हमें पता रहा, हमार भैया जरूर मदद करिहें, केवल भौजी हमारे अस यहाँ। ठीक है, कौनो चिंता न करो, दवाई पानी कराओ, संझा क हम अइबे। केकरे पित को अपन लागे, हैं? मन हमार बहिन छुआट ई मुसीबत में परी, 5000 रुपया मांगिस, त ना देहैं, अपने करवा चौथ के ताईं पैसा बचाए हैं, उ छेंदी खाइन का। हम काहे ना मदद करब अपने बहिन भाई? वह बहिनिया आए, तू आ जाए, वह बहिनिया कह कह देत रही। हमार खून के रिश्ता है, हम कम प्यार करी था अपने बहिन का? बता जाए भैया, सही कहेन कि गलत?